केकरे सहारा जीबै। ई बनवरिया भगवती काट गजब कई डारिस। अरे मोरी मैया हो। हमें तो लागत बाई हमरे मोटकी रोत बा जैसे। चली घरा देखी तो काहे का रोत बाटे। हम लुट गएन, बर्बाद होइ गएन, अरे मोरी मैया हो। ई तो सही में मोटकिनिया रोत बाटे। का बात बा, वही खेतवा तो गए है तो सही से गए है। हमार तो बहुत जोर से जीव घबरात बा। चली पूछी तो कौनो कांड तो नाय होई गवा, कारण कई के हमार मोटकी रोत बा। का बात बा रे, काहे रोत है? अरे हमार अम्मा हो, अरे हमार अम्मा हो। का भवा, काहे रोवत है? अरे हमार अम्मा, अब काउ बताई तुमसे, हम लुट गयन, बर्बाद होई गयन। अरे हमार अम्मा हो, अब तुहिन बतावा, हम काउ करी? अरे काउ भा, बतउबू कुछ? अरे हमार अम्मा, अब काउ बताई तुमसे, हम लुट गयन, बर्बाद होई गयन। हट भतार काटी हट, कब से पूछित हन, सिर्फ कारण कई के रोए जाती हैं, रोए जाती हैं, कुछ बतावत ना है। तो सुना अम्मा, बताइत हई, जब तू हमका कही हू जा खेतवा से झिनकुक बप्पा क बलाए लावा, तो उहे हम चली गयन है खेतवा में झिनकुक बप्पा का बलावे। हम तो देख के उनका दोनों जने के ना हक्का बक्का रहि गयन। केका दोनों जने का रे? अरे अम्मा, तू ना जनती, झिनकुआ के बप्पा एक ठी लड़की से बतियात हिन। और तब्बे तो ये सुबरहिन झाड़ पोंछ के निकर लियत रहे साँड़ हाँके के बहाना खेते का। आहि रे दादा, मने अब इहे कुल बाकी रहि गा बा उनका हैया काटू का करे का। अब का बताई अम्मा, आज तो उनका दोनों जने के हम रंगे हाथे पकड़ लेहे रहन है। अब दोनों जने खूब बढ़िया से बैठ के बतियात रहे हैं, लेकिन हम उनका दोनों जने का वही मौके कुछ बोले नाय, हम चली आन है चुप मार के। अच्छा अम्मा, अब हम तुमसे कुल बात बताई दिहन। और झिनकुआ के बप्पा जब घर अइहैं तो उनका एकदम समझाई दिहु। हाँ ठीक बा, तै जा। आज आवे दिया बनवरिया वो छिंदी काटू का, तब उनके बताई हम। अम्मा, हे अम्मा, का जनी कहाँ चली गइन, देखात नाय है, मोटकियो ना देखात बाय। माई, हे माई। का माँ चिल्लात हा? आ गया कमाई के, आ गया? का बात यह है रे माई, कसा जैसे आज लागत बाय, बहुत तेज गुस्सान यहा। जब गुस्साए वाला कमवा करबा, तो गुस्साब ना, तोहार आरती उतारब हम? अरे अम्मा, हम काव केहे हन? हम तो गए रहन खेतवा में साँड़ रखावे। और तू तो जनतिन यहा कतना मोट मोट साँड़ आवत हिन खेतवा में, कुल गउँहा चरि डारत हिन। अच्छा, मोटका साँड़वा आवत है कि बड़का साँड़वा आवत है चरे? अरे अम्मा, तू का जनी काव कहत यहा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। तोहरे का समझ में आई, तू तो वही नींद भरे गदहरा आहा, का समझ पउबा तू? अरे अम्मा, अब पहेली ना बुझाओ, साफ साफ कह जौन कहे के हुए। ई बतावा, तू खेतवा में साँड़ रखावे जात है कि बिटिहनी से बतियाए जात है? अरे अम्मा, ई कुली तै काव कहत है? हम कहाँ खेतवा में बिटिहनी से बतियाई थी? हमरे पेट के बच्चा, तू हमका सिखावत हा? हमका ना सिखावा, हम सब जानी थी। काव जाना थू, के कहिस तुहसे? चला पुछावा। के कहिस? केहू कहिस वहिस ना हमसे, तहार मेहरुआ गई रही खेतवा, अपने आँखी से देख के आई है। दोनों जने बैठ के बतियात रहा है। कहाँ बाटे मोटकी? बलावा का, हम पूछी, कहाँ देखिस उ हमका? ऐ तहार मेहरारू है, तू ना गोहराए पावत है, हमें गोहराई? मोटकी रे, ए मोटकी। का बाटे? हियाँ आव तै पहिले। का बा, बताओ। ई बताओ तै कहाँ हमका देखिसु, हम बिटिहनी से बतियाइत रहन है? ऐ खेतवा में देखेन है, दोनों जने बैठ के बतियात रहे हैं, और कहाँ देखेन है? अब झूठ मूठ के इल्जाम ना लगाइयो हमरे ऊपर, नाहीं जान लिया मोटका। हम झूठ मूठ के इल्जाम ना लगाइत है तोहरे ऊपर। देखत यहा अम्मा, देखत यहा, कहत है झूठ मूठ के इल्जाम लगावत है हमरे ऊपर। और हम अपने आँखी देख के आयन है, दोनों जने बतियात रहे हैं। ऐ जानती है अम्मा, ये वसे कैसन कहत रहे हैं? कहिन का हो हमार जान, हम तोहरे खातिर रहन बहुत परेशान। अरे दादा रे, ई मोटकनी लागत बा सही में पहुँच गई रही खेतवा, और कुल बतिया हमार सुन लिहे बाय। का रे बनवरिया, का हरिया मुँह कई के अकेले बड़बड़ात है? और जानती है अम्मा, और कहत रहे, कहाँ चली गई हो? हम तोहरे बिना बहुत बेचैन रहन है। वका माए दो तीन दिन देखे रहे तो इनके नींदिये नाहीं लागत रही है। सुन लिया हैया काटू, कान खोल के सुन लिया। ई कुल बतिया झूठे कहत बाटे? अरे नाही अम्मा, सही कहत बिया मोटकी। हमका माफ कइ दिया अम्मा, अब ई कुल काम ना करब। ई कुल काम अब हम छोड़ दियब। अच्छा ठीक है, चला माफी वाफी ना मांगा। अब आज के बाद ई सब काम छोड़ दिहा, अब आगे का कदम ना बढ़ाया। अच्छा ठीक है अम्मा, आज से हम सुधर जाबे। अब का बताई, हमार तो चाँदनिया के बिना जियरे नाहीं लागत बा। अतना बढ़िया से रोज जाइत रहन खेते में, बैठ के दुनो मिला बतियाइत रहन है। ई मोटकनी का जनी कहाँ से जाके टपक परी, देख लिहिस। हमरे दुनो मिला का मिलबो भारू कइ दिहिस। याद आ रही है, तेरी याद आ रही है, याद आने से, तेरे जाने से जान जा रही है। याद आ रही है, तेरी याद आ रही है। अब चाहे जौन होए, हम चलथन अपने चाँदनिया से मिले। अब जौन होए, बाद में देखा जाए। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया त अगवै बैठी बा पसरि के। जैसन हियाँ आयन, पहिले ई बुढ़िया के दर्शन भवा। अउ का जनी कहाँ आहे हमरे चाँदनी, देखात नाय आहे। ओ ओ ओ चाँदनी, आ गया है तेरा दीवाना, सुन लो ना मेरी जाना। अरे बाप रे बाप, तू का करे आइके हियाँ गाना वाना गावत हा? देखात नाय है तुमका, हमरी अम्मा ही बैठी है। अब का बताई हो चाँदनी, तहार बहुत तेज से याद आवत रही। हम अपने आप का रोक नाय पाएन, यही के मारा तोरे घरा चला आयन तुमसे मिले। अच्छा ठीक बा, चला तू, अब्बे हम आइत हन। जा भागा हियाँ से जल्दी, जा। का बा रे चाननिया, का कहत है? अरे कुछु ना अम्मा, बस वैसे हमरे मुँह से निकल गवा है। हम तो जानित है हमका कुछु कहत है। नाही अम्मा, तुमका हम कुछु ना कहित है, बैठी रहा तू। जा जल्दी हियाँ से, नहीं तब्बे हमरे अम्मा देखिहैं ना, तब्बे तुमका मरबो करिहैं। अरे देखे दिया तू, जी भर के देख ली तुमका, कब्बे से देखे ना रहन है। और तुहिन का तो देखे के मारा हम आयन है तोहरे घरे, और तू भगावत यहाँ। लागत बा आज तू बिना मरवाए हमका छड़बा ना। अरे कुछु हुए ना, तू डरा ना, सिर्फ तू ऐसे खड़ी रहा, हम तुमका देखा करी बस। ई तो लागत बा जैसे कहूँ कोनो आदमी क आवाज आवत बा। कौन आय बोलत बा रही तो? ई काव करत हा दोनों जने आय? ई काव करत हा? और तू हो भतार काटो, तू कब्बे से इस बतियाती रही हो। अब कहती रही हो, "कुछु ना अम्मा, कुछु ना, बैठी रहा, कुछु ना कहित हन तुमका।" अब तू हैया काटू का करे हियाँ आवा है आय? के कहिस तुमका हमरे घरे आवे? के कहिस तैका आवे हियाँ? डंडवा कहाँ बा? डंडवा, रुक जा भगवती काटू, आज मारब तहार हाथ गोड़ टूट जाई। अब का खड़ा होइके टुकुर टुकुर ताकत हा, भाग नाय पावत हा हियाँ से। अब हियाँ से भगइन में भलाई बा। हमरे बूढ़ा लागत बा गुस्साए गया है बहुत तेज से। जब तक ये डंडा गोजी हेरती हैं, तब तक लाओ हम निकल ली। हाँ, भाग जा जल्दी से, जा, भाग जा। रुक हैया काटे, रुक, रुक, काहे भाग है, रुक। और तू नानी, तू आपन आदत सुधार ली, नाहीं तुका बाल डारब गैंडसा लेके, जाने रहियो।